अरे जुगुर छल्ला, कहिया आई हो अपने नैहरवा से हो? जब कउनो हमार यह नावा लइ लियत है ना, त इहै मना कहत है कि मारी डराई वका। भक्तिउ बौरानिउ, तुह तो बोलती नाहीं हा मुँहे से। आ मने बियाह होइ जाए त एतना बदलि जाए कि मनई न चीन्हे, बोलकारे बोले ना एक दाएं मुँह से। अरे चंपा जिज्जी, ये सब बात ही नाहीं न जानिउ चंपा जिज्जी। हम सुनेउ नाहीं तहार अवजिया, हम कउनो चीज सोचत रहेउ ना, हमार दिमाग वहीं रहा सगरो। यही से हम तहार अवजिया सुनेउ नाहीं जानिउ चंपा जिज्जी, गुस्सा ना। और बतावा चंपा जिज्जी, भले रही हो? हाँ हो जुगुर छल्ला, हम तो भले रहन है। आपन सुनावा, तोरे बूढ़ा बुढ़ऊ आ तोरे आदमी सब सही है? हाँ चंपा जिज्जी, सब बढ़िया है। अरे बढ़िया चाहिए हो जुगुर छल्ला, बढ़िया चाहिए बहिनी। आ ई कवन ड्रेस पहिर लेहे हा हो जुगुर छल्ला, तोहरे लाज नाई लागी? आ मने शादी बियाह होइगा, तोहका साड़ी वाड़ी पहिरे चाही, आ तू ई कवन ड्रेस पहिर के घूमत या हो जुगुर छल्ला? तहार अम्मा बाबू तोहका नाई बोलेन कुछु? आ जा चंपा जिज्जी, रहबू गमार के गमारे। आ भला कवन बुराई बाई I dress में, बतावा? बतावा चंपा जिज्जी। आ ड्रेसवा तो सहिए बाय, लेकिन साड़ी पहिरती तो और ज्यादा नीक लागत है जुगुर छल्ला। बियाह हुआ होइगा मने तो तोहका साड़ी वाड़ी पहिरे चाही। आ ई सब गाँव नाई चलत है जानी जुगुर छल्ला, शहर में चलत है ई सब। आ शहर में तहार शादी भई बाय, तो घर तो पहिरती न होबू तू, लेकिन जानी जुगुर छल्ला बहिनी, गाँव में, गाँव नैहरे आवा करा तो साड़ी पहिरा करा जानी। अब भक्ति चंपा जिज्जी, जवन हमें नीक लागत है, उहे हम पहिरी थी, चाहे गाँव हुए और चाहे हुए शहर। जानिउ चंपा, हमरे बूढ़ा बुढ़ऊ हमें कुछ कहते नाय, चाहे जवन पहिरी, चाहे जींस टॉप पहिनी, चाहे सूट पहिनी, चाहे जवन पहिरी। ई नाय ना कि तू सड़िये पहिरा, तहार बियाह होइगा तो सड़िये पहिरा, हमरे घरे रहा तो सड़िये पहिरा, चाहे जवन पहिना, कुछ केहू बोलत नाय। जानिउ चंपा जिज्जी, अपने घर हो वैसे पहिर के घूमत ही हो जुगुर छल्ला। त और का चंपा जिज्जी, घरे तो हम अपने ऐसे पहिरी थी। हाँ, चला बढ़िया बा हो जुगुर छल्ला, जब तोहरे घरे वाले कुछ नहीं बोलते तब कउनो दिक्कत ही ना, जवन मन कहे तवन पहिरा। हाँ, लेकिन सड़िया पहिरती तो ज्यादा नीक लागत है, काहे से गउँवा में जौन बुढ़वे बुढ़िया हुआ थी, उनके सब ई ड्रेसवा देख लेते ना तब बरी जात है, उनके सबका बस उहे साड़ी नीक लागत है। अब हट्टी चंपा जिज्जी, बुढ़वे बुढ़िया चाहे बरी जाए और चाहे जरी जाए, हमसे कवन मतलब। अच्छा, तो कई रोज होत बा जुगुर छल्ला तो का है? अरे चंपा जिज्जी, हमका तो अबहीं दो चार रोज होत बा आए, अब की यही आई तो रख तो आए हैं। अच्छा, तो अब कबले जाबू? अब तो होली बदिए जाबू, कहो जुगुर छल्ला। अरे चंपा जिज्जी, हम तो सोचे रहे होली बाद जाबे, लेकिन का बताई, हियाँ हमार जीव अकताएगा जानी जिज्जी। ना हियाँ एसी बाय, ना कूलर बाटे, ना वॉशिंग मशीन बाय। का बताई, एकदम यह जान लिया कि नलका चलाई के पानी भरत भरत आ कपड़ा धोत हमार तो एकदम हालत खराब हो जात है, हालत। जानी जिज्जी। अरे जुगुर छल्ला, तू तो यस मेर कहती है कि जैसे लागत बा एकदम सुकुवार हो गई है, सुकुवार। अब पहिले तो यहीं रहती रही हूँ, नलकवे चलाए के कपड़वा छाँटत रही हूँ, धोवत रही हूँ, नलकवे चलाए के पानी भरत रही हूँ, तब नाई थकत रही हूँ। आ दुई दिन अपने ससुरारी का गई, चार रोज रही, और एकदम मारी सुकुवार हो गई हो जुगुर छल्ला। त और का, हमरे घरे बाटे हुआँ एसी बाटे, बढ़िया आराम से एसी चलाई लिया, आराम से सोवा, कूलर बाटे, और खाना बनाए वाली लाग रहत ही, ना तोका बर्तन माजे के पड़े, ना धोए पड़े, ना सैंते के पड़े, कउनो काम नाई करे पड़े, ना झाड़ू पोछा कुछु नाई करे पड़त है। खाना बनाए वाली खाना बनई है और लाई के दे दई है खाना, आराम से खाई लियो, ओकरे बाद आराम से सोवो। अब बढ़िया मोटर लाग रहा था टोटी चारी बार, आराम से टोटी चालू कर लियो, नहाए धोए लियो, कपड़ा लत्ता धोए लियो, और घरे ना मन लागे तो बगल है पार्क बा, पार्क गार्डन जाए के वहाँ घूम टहर आवा, झूला उला झूल आओ। आ हियाँ का बा, हियाँ कुछ हइये ही नाहीं ना। नलका चलाए के पानी भरे, नहाए धोवे और खाना खाए। खाना में हमें हियाँ के नाहीं नीक लागत है, जानी जिज्जी, कहानी कौन नियर लागत है। भगती जुगुर छल्ला, लेकिन माने के पड़े एकदम बदल ही गई तू बहिनी। आ पहिले खानवा तो बड़ा नीक लागत रहा हियाँ के, आ पहिले कैसे खाती रही हूँ? चार दिन ससुरे का गए, एकदम यही जान लिया कि हियाँ तुम्हें कुछ नीक ही नहीं लागत। अरे चंपा जिज्जी, तुहूँ एक दाईं हमरे घरे चली जाबू ना, तो तुहूँ वैसे कहबू जैसे हम कहती है। मने बहुत अमीर यहाँ कहो जुगुर छल्ला, तोहरे घरा वाले ससुरिया वाले बहुत अमीर है ना। त और का हो चंपा जिज्जी, दू दू ठी बुलेरो बाय, एक ठी ट्रक चलात है, आ हमरे जवन है आदमी, वन तो सरकारी नौकरी करबे करत है, हमरे बुढ़वो जवन बा, उहो सरकारी नौकरी करत है, अमीर है ये है। बढ़िया बा हो जुगुर छल्ला, जान लिया तहार जिंदगी बनी जाए। अरे तो चंपा जिज्जी, हम इतनी नीक है ना, इतनी सुंदर है, हमें देख के जाना थे, हमें जैसे देखिन, तुरंते कहिन, "हमें ई लड़की पसंद बा, हम इनहीं से बियाह करब।" एतरी सुंदर है, त काहे ना है चंपा जिज्जी? भगतियो जुगुर छल्ला, मने तू अबहीं बदलिउ नाय। मने अबहीं वैसे के वैसे हयू, बदलिउ नाय। आ जवन कहा बा कि अपने मुँह मियाँ मिट्ठू बनत ही, जुगुर छल्ला तू वैसे हयू। अपने घर के बड़ाई, अपन बड़ाई अपने कइ लियत यहाँ। अरे जिज्जी, एमे बड़ाई वाली कौन बात बा? अब जवन जवन हमरे बात तवन बतावत है। भक्ति जुगुर छल्ला, हमका जिज्जी ना कहा करा जानियो। आ तहार बियाह होइगा बाटे, तू हमसे बड़ी हयू, हमका जिज्जी उज्जी ना कहा करा। अच्छा ठीक बा, ठीक बा, अब तोका चंपा कहब, चंपा बस। हाँ हो जुगुर छल्ला, तहार बियाह होइगा, तू हमसे बड़ी हयू, हमें जिज्जी उज्जी ना कहा करा। अच्छा तो चंपा, जवन तोहरी ता लड़कवा देखा रहा बस्ती में, का भवा? सगाई वगाई भा कि नाय अबहीं? का करत है? सरकारी नौकरी वोकरी बाय कि नाय? सगाई फगाई नाय भय बाय। अबहीं सगइया नाय भय, तरा रोज होइगा। का करत है? सरकारी नौकरी वोकरी करत है? अब भाड़ में जा सगाई फगाई, वैसे है या खटे से बियाहवे ना करब हम। अरे का भा चंपा? कौनो नौकरी वोकरी नाय करत का सरकारी? हैया का त सफाई कर्मचारी वाला नौकरी करत है, के जाए ओकरे साथे बियाह करे? अब बतावा, हम इतनी पढ़ी लिखी, एमए पास, अब वैसे हैया का त सफाई कर्मचारी से हम बियाह करबै? सफाई कर्मी हुए वे। त अउर का जुगुर छल्ला, सफाई कर्मचारी हुए हैया काटा। और जवन अगुआ रही, अगुआ जवन देखाए रही, कहती रही ही कि पढ़ाई करत बाय पढ़ाई, लेखपाल वाला अबकी फार्म डाले बाय, लेखपाल बन जाए, लेखपाल हैया काटा। अब पता चली सफाई कर्मचारी हुए हैया काटा, दहिजरा पुतवा। वैसे हम बियाह करबै सफाई कर्मी से? जा चंपा, जा जुगुर छल्ला, तू हमार मजा लेती है। आ मने तोहका हम बताए दी हम आपन पक्की सहेली जान के, त तू हमार मजा लेती है। अरे नाही, नाही हो चंपा, मजा ना लेती। अब भले ना करी भाई हैया काटे से बियाह, वैसे करी ना। बतावा, सफाई कर्मी से बियाह करबो? और कितना बेइज्जती हुई, कितना हंसी है सब। हाँ हो जुगुर छल्ला, यही ताई हम कैंसिल कर दियो, हैया काटे से बियाह हम ना करब सफाई कर्मी से। बढ़िया किहू चंपा, बढ़िया किहू। अच्छा जुगुर छल्ला, जौन तोहरे देवर रहे, देवर छोटका ना जने, बियाह होई गवन का? छोटका नु जने कहती है, छोटका नु जने का? हाँ, हाँ, मने छोटका ना जने जौन तोहार देवर रहे सांवर सांवर, बियाह होई गवन के कि नाय अबहीं? अरे नाही चंपा, अबहीं मन त पढ़त हैं, आ सरकारी नौकरी वोकरी पाई जइहैं, तब ही लागे बियाह हुआ होए, अबहीं ना बियाह करी हैं। लेकिन लड़की वड़की देखी जाती बा अबहीं नहीं से, लड़की वड़की देख लेइहैं, पसंद आ जाए तो तमाम हो जाए, लेकिन जब नौकरिया पाई जइहैं तब वही के बदिया बियाहवा होए, नौकरिया के बदिया, पहिले ना बियाह होए। हाँ हो जुगुर छल्ला, ई तो बढ़िया बतिये बाटे। हम कहती रहे ना जुगुर छल्ला, फोटोइया देखाई देती हमार अपने देवर का, अगर फोटोइया पसंद आवे तो हमहीं से बियाह कर लेते। अरे नाही चंपा, हमार देवर गाँव के लड़की से बियाह ना करिहैं, वे शहर से बियाह करिहैं, शहर वाली लड़की से, जहाँ पढ़ी लिखी हुआ है, यस तस बियाह वे थोड़ा करिहैं। अरे जुगुर छल्ला, आखिर का हम अनपढ़ गंवार हई? हमहू तो पढ़ी लिखी हई, एमए पास हई, और का चाही? इतना कम पढ़े हई? आ तू तो बीए नाई पास आ हो जुगुर छल्ला, तहार कैसे बियाहवा होइगा? तू तो बरही फेलो होई गे रहू दुई बार, तीसरी बार जाए के पास भई, तब तहार बियाह होइगा। आ हम एमए पास हई, तब हमार अबही कम बा। अच्छा ठीक बा, ठीक बा चंपा, हम बात चलाउब, फोटो आपन दई दिहू हमें, हम फोटो ले जाब अपने देवर का देखाई दियब, अपने घरे बात चलाउब। आ लेकिन केहू से बतायू ना, अब केहू के सामने यस कहियो ना, जैसे आज तू कहियो कि हम बरही दुई दाई फेल भयो हैं, जानियो चंपा। हमें अच्छा नहीं लागत है। अब अगर हमरे घरे वाले पता चली जाए, हमरे ससुरारी वाले, तब बतावा का सोचिहैं, वैसे हमार कितनी बेइज्जती हुई। यस कहियो ना कबहू केहू के सामने। ठीक बा, हम तहार फोटो ले जाब और तोहरे बियाह के बात चलाउब, लेकिन आज के बाद ई बात बहिरे ना आवे के चाही। अरे ठीक बा जुगुर छल्ला, ठीक बाटे, अब कबहू ना बोलब हो। अब वैसे हमरे मुँह से निकल गया, तू वैसे कहती रही तो काव करी, हमरे मुँह से निकल गया बकतई है। अब ना कहब हो जुगुर छल्ला, अब ना कहब। आ मुला त हमार फोटोइया देखाई दिहू, बतिया जरूर कैली हुई एकदाई। हाँ, हाँ, ठीक है बाई चंपा, बतिया कैली अब हम। अच्छा तो ठीक बा, अब हम जात है, नहीं तो बाई हमरे अम्मा कहत रही का जानी कहाँ चली गए। आ का बताई, बिजुलिया चली गई रही, यहाँ इन्वर्टर फिन्वर्टर तो कुछ है ही नहीं ना। और गर्मी के मारा एकदम हमरे रहाइश ही नहीं रही, यही तय हम तंची चली आए, यही वरिया घूमे टहरे, हवा बयार दी है। ठीक है बाई, तो अब जाब अपने घरे, तो वही लागे बात बात चलाउब। ठीक है बाई चंपा? हाँ, हाँ, जुगुर छल्ला, ठीक है बाटे, हम जात ही अब्बे, हम तोहरे घरे फोटो पहुँचा दिया आपन। हाँ, हाँ, ठीक है बाई, ठीक बाई, ले आए। अहे भैया बहिनी दीदी लोग, तोहरे सब वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए और अपने नाते रिश्तेदार के लगे भेज दिया जाए, वीडियो शेयर कर दिया जाए, ताकि वनहु सब देखे वीडियो और मजा लिए। और हाँ, चैनल पर अगर अपने सब नया हुआ तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर दिया जाए और घंटिया भी बजा दिया जाए, ताकि हमारे जैसे नई के वीडियो बने वो आप सबके लगे सबसे पहले पहुँचे और आप सब ऐसे ही डेली मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखत रहे और आनंद लियत रहे।